काली से खाया ना है ना, मारे भूख के पेटवा कौरियात है, जरी जाए। खाना नहीं हमका केहू पूछिन, ई ला पूछ ली, अपना बना बना दू जनी भर ली, अब बूढ़ा दे दी, बूढ़ा दे दी, ये मनई के ना पूछी तू खाबू कि ना खाबू। यस यस यहाँ है दू जनी। खाई ली, थरिया खुसकाई दी, बढ़िया पंखा चलाई ली, पलंग पसर गई, सोवत हैं दू जनी, देख के आवत है वही। यस यहाँ न टहल जना है, न भूत जना है, घरे से बाहर ना निकली है। अब बूढ़ा हमारे 24 घंटा चिल्लावा करी है, नहीं वना दू जनी के बोले दिए कबो, उनका दू जनी तो कबो बोलबे न करी है। यस यहाँ बूढ़ा। अब जैसे करी है दू जनी, हमसे भाई पटरी ना खाए, एका जान ली है, हमसे पटरी ना खाए। आई जाए हमारे बनवारी जी, हम होई जाब अलग, हमारा सब बांट बूंट दिया घर दुआर, जौन कुछ बा, हम अलग होई जाब, तब रहब बन के घरे, नहीं रहब ना। हमारा ज्यादा गुस्सा लगे, कहूँ जाब भाग, छुट्टी पाई जाई है। हाँ, नहीं तो बतावा भैया बहनी हरा, तू ही बतावा सब ही, हम काव करी? अन्याय के हमारे साथे न्याय ना किहो सब ही। ये काल घुघुरिया जब बना के चबात रहे कुल घरे, तो का हमका ना बला के दे सकत है? या बड़की जीजी तू चबाई ले, छौंके ही बनाई यही। का हम मांगी तब पाई? हम ओक देबो ना भाई, लड़ाई झगड़े लागी, भगा दी ही, एको पाए नहीं चबाई के। चली आए ऐसे मुंह सुखवाई के, रवासी होई के। ये अस मेहरारू हैं दू जनी, हमार जीव नहाए, हमार नहीं मन कहत कुछ खाए पिए का। न रही घर में तो पौबे न करी। सारा दिन बहिरे बहिरे बही रही थी, कहूँ यहरी यका करे के बा, कहूँ ओका करे के बा। गन्ना घर में रहब न, जानब का बनत है, का बिगड़त है, का खाती है, का बनावती है दू जनी। चुप्पे बना लेंगे, खा लेंगे। मन करे बूढ़ा बूढ़ा को दे दे, नहीं तो उन्हों को दे, पहले पिए लेंगे दू जनी। ये सिया है। हे भैया बहनी हरो, वो का है ना, आपे सबसे बतलात बतलात हमरे एक चीज के होश आई है। अब अब्बा बतावे चलते ही, और सब ही जाना है ना, अगर हमार वीडियो ना आप सबका अच्छा लागत होए देखे में, तो सब्सक्राइब कइ दिया करो, और लाइकिया कइ दिया करो, और जौन है निक निक कमेंटवा भी दिया करो हमरे लगा, हम और निक निक वीडियो ना बनावा करी। सब्सक्राइब कइ दिया करो भैया बहनी हरो। तनिका हमरे साथ वाला जाई जावा करो, सब्सक्राइब करत जाते तो हमरे जियरा लागत वीडियो ना बनाओ, नहीं जियरा ना लागत वीडियो ना बनाओ। ऐसे वीडियो ना देखत जा, आज के वीडियो आगे और मजेदार हुए वाला बा भैया बहनी हरो, और देखे जरूर पूरा वीडियो हमार। देखत है भैया बहनी हरो, आप सबसे बतलात बतलात दुख सुख सब भुलाए गए, हंसायु लागे। नहीं तो भाई तक का बैठ के सोचत रहन घरे के बात, हमरे घरे में का हुआ था, का नहीं, कौन महाभारत रोज चला था। का करी भैया बहनी हरो, हमरे दुई ठी देवरानी है, वो हमें देख ना मांगती कि वो खाए पी लिए कुछ। वो तो सोचत मोटकी खाए खाए भसेड़ से। अब बतावा भैया बहनी हरो, हम खाए के मोटा नहीं तो अपने मनसेधू कमाई खाए है, दूसरे के कमाई खाए हुए तो सबके जौन है छाती फाटे, हम तो अपने खात ही। वो सब दू जनी खाए के मोटाई हैं, काहे ना मोटाती? का हुआ? वो खात ही गरी मुनक्का छोहारा बादाम जौन मोटाने। अरे दनवे खाए के हमहू मोटाने, दनवे वो खा लिए। मुला हमका देख के जरा थी दुई हमार देवरानी। और का करी? यही से हमार जियरा जल जात है, तो यही से लड़ी थी। का करी, लड़े के पड़ जात है। और हाँ, एक बतिया ना बताए, भुलाए गए। और हमका का कहती जानत है भैया बहनी हरा? कहती मोटकी गजरी के पेंदी है, गजरी के पेंदी। अब तोरा मोटा नहीं बताओ, हम गजरी के पेंदी होई गए, यही से बोले हमका ये दू जनी। ई खुटियाइन काकी के बड़कई पतोहिया हियाँ का करती है बैठ के? हाँ, रही हम चकरोटवा पे। कल्हिया इनके घरा सुने न बड़ी झगड़ा भई रही, का जनी का करेगा। देखी पूछी त का है झगड़वा भई रही, बताइए तो है ये खुटियाइन काकी के पतोहिया। और फिर बात आन के घर के झगड़ा मजा लिया, मजा आवत है आन के घर के झगड़ा सुन के। यहू सब जन हमरे घर के झगड़ा बहुत मजा आवत है इनका सबका, हमरे बूढ़ा से हमसे झगड़ा हुआ तो इनका बड़ी मजा आवत है। ऐसे हमहू तो पूछी आखिर काहे का भई रही झगड़वा, जानी तो। अरे वो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, गोड़ धरी। की अहू बहिनी आइ गए, की अहू? जिया बना नीके रहा बहिनी, खुश रहा, सदा सुहागन रहा, खुशी रहा अपने घर में अपने परिवार के साथे। अटकाना नहीं के मुँह कइले है बाटी पिछुआरे का, और आशीर्वाद देती हैं हमें अगुआरे का। अरे बड़की जिज्जी, का अगवा के मुँह कइ लेबू त कौनो हमसे तुसे दुश्मनी बा का? हमका देख लेबू तो मुँह पीछा कइ के बतलाती है। अरे चटकीला बहिनी तू अहू, तू अहू, हाँ, कहाँ जाती है, कहाँ हाल चाल कैसी है बहिनी? आज बहुत दिन बाद देखनु, कहूँ चली गई रहू का? अरे बड़की जिज्जी का बताई, कहूँ गए वही ना रहने, जरिया घर ही से निकरे के छुट्टी ना मिलते, घर में बड़ी टहल होई जात, ऐसे निकरे के मौका ना पाई, का करी? ऐसे आज जात रहन खेते के बारी ले, अब तू बैठी रहे, हम कहे लाओ देख ली बड़की जिज्जी का है बैठी है रास्ता में, का है बैठी है। हाँ बहिनी, अकेल मनई त कहाँ छुट्टी पउबू? मांजत सैतत बनावत खवावत कपड़ा लत्ता गेद गेदारम दिया त लगबे का दोपहर होइ जात है। और घामे में फिर कहाँ जाबे करा बहिनी? ऐसे का करा तुही? उहे बतिया कहत है बड़की जिज्जी, ना टेम लागत। तू सुबह कहत हो हमरे खिया ले ना आयोती, का है, का है, लेकिन टेमिये नहीं लागत, का करिए? का है बड़की जिज्जी, ये चकरोटवा बैठी हवाई के? क्यों झगड़ा वगैरह करके आई है का? रिसियान उसियान है बड़की जिज्जी, आ देवरनियन से परी। ये बूढ़ा उड़ा से लड़ वड़ ले है बाटू। आ चली, चला, थोड़ा चला खेते घूमी आवा जाए। अरे चटकीला बहिनी, चटकीला बहिनी, जिन पूछा हमें का है, काहे के ताई बैठी है, का भवा है। जिन पूछा बहिनी, हमरे ऊपर दुख परा बा त हमें काट लिहे दिया। हमार जब मन कहे आपन जाब, चली जाब घरा ले, ना मन कहे तो यहीं बैठी रहब, नहीं मन कहे तो कहूँ चली जाबे। बोला हमसे ना पूछा, जा बहिनी, जा खेतवा चाहती है, जा चली जा। अब एकरे आगे पूछा ना। जानी चटकीला बहिनी, का करी, वैसे हमरे ऊपर दुख है परा बा त बैठी भैया, का करबे। कौनो बात तो हइये बा जरूर, बड़की जिज्जी रिसियानी है एक ताई। बस पूछब तो बतइहैं। अच्छा हे बड़की जिज्जी, फिर रास्ता में बैठी बाटू भाई, हमें अच्छा ना लागत है। कि तो जा अपने घरे, नहीं तो चला हमरे साथे, चला कि जा घूम आवा। चला जीवान होइ जे, वैसे दो बात बतला लेबू हमसे, जीवान होइ जे। और यहाँ रास्ता में बैठ के अच्छा ना लागत। यहाँ बैठे बाटू, मनई आवत है, जात है, का कहिए? ये का जानी कस मेहरारू आ रही है, बैठी है यहाँ। और चला, चली हमारे साथे, नहीं चला हमारे घरे। अरे बहिनी, अरे बहिनी चटकीला, का चली तोरे साथे हम? हमरे चले के ता भी नाय ना। आवत रहेन घरा से, चलत चलत थक गएन। तो जरी जा यही ठैया बैठ गएन। का करी, हाफत ही हम। यस हमरे हकरा लाग है, यस हमरे हकरा लाग है। पेटवा देखत यहाँ, अतिया पे बटुर के लाग है, चपक गया बा। आखिर का करी बताओ तू ही हम। काहे बड़की जिज्जी, खाए वाए नहीं ना का? बुखार उखार नहीं है, ऐसे चलक ना मन कहता है? अरे चटकीला बहिनी, जिन पूछा खाए के ताई। काल है सुबेरे के खाए यही, ना संझा के खाएन, ना आज खाएन, दोपहर भा बा। अब बताओ, हमका केहू पूछी नाय, ना ललका पूछी, ना दखिनहा पूछी। खाए ली, बनाए ली बढ़िया बढ़िया खाना। गोझिया बनाई काल, आज सुबेरे पूड़ी बनाई, सब्जी बनाई। अब बूढ़ा खाए ली, बुढ़ऊ खाए लीन, तीनों जने बैठ के बढ़िया रसोई में हंसी हंसी खाई। और खाए के वही लागे अपन ढनगाए दी बर्तन, अब बढ़िया पंखा चलाए ली, पहुड़ी सोवती हैं। अब देखा चली तो कौन बेर भन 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 बर्तन पीटा जाए, बहावा जाए। ओकरी ताई नाही ना, खाए पिए के ताई ना पूछिए, बड़की जिज्जी तुहू खाबू कि ना खाबू। और टहले के ताई बर्तन हमरे फोरा जात है बहिनी चटकीला, का करी, हम बहुत परेशान यही। हमरे जौन बाटे एक जनी, वनका कही थी, हम मिले में ना रहब इनके दुइ जनी के साथे, हमें अलग होइ जा, नहीं हमें चल अपने साथे लइके, लेकिन नाही, वही तो सुनबई नाही करते। का करी चटकीला बहिनी, हम बहुत परेशान यही। तू बड़की जिज्जी का जानी कौने झंझटे परी है। अब आई जाए बड़े जने, अपन हिस्सा लिया बटाए, अपन अलग होइ जा, अलगे बनावा खा। कौन हुआ एमा कौन बड़ी बात है? ना पटरी खात तो। जब ऐसे हइया है बताओ, बनाए ली, खाए ली, एक्का आखर तुका ना पूछी, तो गलती ना की। मुला बूढ़ा का करे? बूढ़ा, अब तोहार कहिया न बियाह भवा, 10-20 साल होइ गए बियाह भए, बड़की जिज्जी तुमका। तो अपने बियाह में कुछ पाए ना रहू, आ ललका है, दखिनहा है, तो ढेर ढेर थुआ के लै ले आई है दू जनी। 4 साल, 2 साल के बियाह भा आटे, तब आजकल के जमाना में बढ़िया बढ़िया मनई सब सामान दिया था, गाड़ी आए, अंगूठी आए, सिकड़ी आए, बेड आए, भड्डू आए, बर्तन मनई बढ़िया बढ़िया ढेर ढेर गिरत है। तो बूढ़ा देख के ओका फूल के गजगज भए बाटी। अब तो सब कहाँ पहिले के जमाना में एक ठे मनई पलंगा नहीं दिया तरा, बेड अलमारी के दी। तो तुमका का मन मोहई है बड़की जिज्जी, तुमका तोहार बूढ़ा यही से तोरे साथे दुई खान करत ही है। हम सब जानी थी बुढ़ियन के सहूर। हाँ चटकीला बहिनी, बातिया तो तू एकदम सही कहती है। हमें जनात है यही से बुढ़िया भाई उनके दुई जने के बियाह में बहुत पाए बाय, बहुत पाए बाय, घर भर गवाह। यही से पूरा बियाह मारे हमका कहत रही, अरे देखता हमार दुई पतुआ पूरा ले आई, हमार घर भर गया, इतना सामान पाई। अइये मोटका ना भतार काटा, ऐसे बहिनी गरियावत रही हमरे बूढ़ा, वही बियाहवा मा देवरवन के हमरे। कहत दिया ये मोटका ना भतार काटा जौन है, ये एक ही टुटही खटिया ना इनके बाप के जुहान, एक ही टुटही खटिया जुहान हुए, वही के अपनी बिटिया के दे दिए। अब चली इनकी ताई हियाँ बेड बनवाई, ते पहुड़ के सोवे वहाँ पर। बताओ, ऐसे बूढ़ा हमरे कहीं, अब का करी? चटकीला बहिनी, तू ही बताओ, हमार महतारी बाप गरीब है ना, दे पाए इतना सामान, तो यस इनका बोले के चाही। अच्छा हे बड़की जिज्जी, आ चलिए से खेतवा बतला बतला चला घूम आवा, नहीं बहुत टाइम हो जाई। अहिया बतलावे करू बैठ के, आ चली चला। चला तो बहुत जीव का लाग गया बहिनी, चला ऐसे मटर ये खेतवा चली, आ तूर लाई मटर वटर, फिर बना ली खिचड़ी उचड़ी चुरैली, आ ली खाए वही का करी, बहुत जोर भूखा आई। हे चटकिलिया, चटकिलिया, अरे देख तो बहिनी, एक एक बीता के मटर फरी बा, न जानी के के खेत आई, हमें लागत हाईब्रिड मटर है। ओ, चल तूर लीन जा, तूर के लेके चला जा भाग। अरे चल तू बहिनी, केहू आहे नहीं ठाइए, चला चुप्पे तूर लीन जा मटरिया, आ तूर के लेके चला जा भाग। रखवरवा कहूँ में लागत चला गवा, कहीं घरे चला गवा, खाए वाए चला गवा हुए। एठैया है ना, तरे मकार में उठा तूरी लीन जे बनावे भरे खिचड़िया, आ तूर ली चला भाग चले की। खेतक ना तूरा जाए, हमें बची रहे अपन डाली नोने खोइए पाकी जे। आन के तूर तूर खा लीन जाए। मोटका नाम नहीं की, देखत ह दशा इनके, आन के खेते में आई, त इनका जीव जौन है, लपकाए लाग। अब आन के खेत फूंक दिए, बरी जा तूर लिए, अब अपने खेते में कहती हैं, बची रहे डाली नोने खोइए। जा मटकना, जस तोहार नियत है वैसे तू हइया हो। अरे बहिनी, बोलतू काहे नाहीं हो, बगलिया खड़ी हो, कब्बे से बलाइत है। अरे बड़की जिज्जी, का गोहरावती है? काहे के गोहरावती है मटरिया तूरे का? आ तूर ना लिया तू, का हम कुछ कहत ही? हम तो मटरिया ना तूरबे, तूर लिया तुम्हें तूरे का है। खड़ी होइके लखे जाए, केहू आवे न पाए, हम तूर ली तो चली थोड़ी, हैं? ठीक है बड़की जिज्जी, तूर लिया, तूर लिया, हम देखे रहब केहू आवे न पाए। जल्दी जल्दी तूर लिया बड़की जिज्जी, ई रखाई जात है मटर, ई असस मटर ना है, बाहर का जात है मटर ई। जानियो, रे एमा रखवार लागत बड़े बड़ मनई खेत है, अगर देख जात जान लिया कि हजार गारी दे, तबो ना छोड़े, बिना मारे गरिए जुलुम दंड धई दे। ई का कहत है चठिलिया? तब काहे ना बताऊ, वही नवई तूरी त। आ तरी मटरिया तूर लेंगे तो चली भाग चली लइके जल्दी जल्दी। आ देखत या बहिनी कतई सुंदर सुंदर छीमी बड़ी बड़ी दाना का। आ हे बड़ी नरम या निमुआ ना, बड़ा अच्छा लागे है। अच्छा रे, तूर लिए तो चल तू जल्दी जल्दी, नहीं चार डंडा हमहू क देबू, अपना जौन पौबू पौबे करबू, खेते में खड़ी कई के। ना आए तुका बला के लेके, अकेला आई होई तब बोले। अरे, अरे, कवन मेहरारू अही रे, हमरे जाते खेतवा में फाट परी आई के मटरिया तूरे लियतिया, आय? कवन अहिस रे? या मोरे राम, यस हम कहित है ये गाँव में चुअर बसिगा बाटे, यस चुअर बसिगा बाटे, अबहीं गएन खाइन गएन घरे, और तरे भर में देखत हा, दू दू जनी आके फाट परी खेते में, रहि जा तोरे अबहीं सटो सटो आज टंगरिया तूर दिए बका दिन की भागी न बस रुकवाइत है। घबरान काहे बाटू, रुकी रहा। अरे हे बड़की जिज्जी, भाग, भाग बड़की जिज्जी, बुढ़ौना आएगा जौन रखावत, भाग, नहीं तो आज तूर डाई टंगरिया हमार, तोहार सोटवा लेहे बा, भाग। अरे चटकिलिया आएगा फुरे कहाँ? अरे भागा बहिनी, भागा, नहीं तो आइए तो बहुत मारी, भाग जा, जा। रहि जा, रहि जा, लखाना खड़ी ना हुआ, भागियो ना आइत है। रहि जा, तूरे रहा आइत है, अब तोहार बताइत है कि यानी काहे घबरानी है। भागी बहिनी हियाँ से, नहीं तो चार डंडा हमहू क देबू, और तू अपन यहीं बैठ के लखा तू। ले चटकिलिया मटरिया लेहे चल, लेहे चल, अकेले हम भागी ना पाउब, तनी मोटे हैं तो मटर संभारी के अपना संभारी, लेहे चल मटरिया। भतार काटी रह के भाग जाती है अकेले, मटरिया न लेके चले, लेके चलिए, तूर दे जगह है कि तो फेंक दी, का करी हम? रुक जा, रुक जा, काहे घबरा, न जानी केकरे घर के मेहरारू वही है। रुकी रहो, रुकी रहो, लाई लिया दू चार सोटा तो जाओ, रुकी रहो, काहे भागी हो? अरे चटकिलिया भाग, भाग नहीं आज बुढ़ौना मारी जाए, चल जल्दी से। अरे आओ बड़की जिज्जी, आओ जल्दी, हम भागे ही, आओ। ले लियो, रुको, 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 तो दू तीन सोटा लगा दी, ले लियो, जा, रुको, रुको, तोहार अखिया, अखिया फोड़ दी, रुको, काहे घबरानी हो? तोरी मोटकी के भला करने जानी, केकर घर के मेहरारू आ, छूछे नहीं है पूरा एकदम। अरे राम हो, अरे राम, मारिस बुढ़ौना हमार मुड़वा फूट गा। अरे दैया रे, अखिए फुअर डाइस हमार। अब का करी, चार ठरे मटर के का चलते, अब ई का कितना बुढ़ौना पकड़ के दाई मारी अब्बे। सही होइ जाई बुढ़वा का भला करे। के लियो भतार काटो भाग गई, हमका नाही लेके गई, अपना चली गई।